का पूछी हमरे बहिनिया, काहे के सजी धजी ना रही, काहे ना तैयार होइके स्टोरी स्टेटस लगाइस। काल दिवाली का परब रहा, हैं? पता ना कौनो बीमारी हार रही, या घर मा झगड़ा लड़ाई भा रहा, या कौनो नुकसान भा रहा। जीव नाय लाग। अब तो भैया एक सबसे अच्छी बात ही, कोई के हाल चाल जाने के होए तो ओके स्टेटस देख ला, ओके स्टोरी देख ला। कार हमार मझिलकी बहिनिया ना लगाइस, अक्का फाइटू ना लगाए बा अब तक। अब हमार जीव रात मा सोच के परेशान होइगा कि का बात यह है। रात के फोन कइ दी तो घबराए जाती, अब दिन का मिलाई ला पूछी। हाँ बहिनी, का हाल है? दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। का हाल है? सब ठीक है, आपन बतावा। ठीक है कि झूठ बोलत यहाँ? हमार जीव काल से ना लाग। यह दिवाली मा तोहार एक्को फोटो ना आवा, ना गवा, ना कोई स्टेटस पर देखेन, ना स्टोरी पर देखेन। दुखी उखी रहू का? लड़ाई झगड़ा भा रहा कि लड़के बीमार हाट रहे? का बात रही? हमार जीव ना लागत है रातिन से। अरे ना दीदी, सब ठीक है, न लड़ाई झगड़ा भय रही, न लड़के बीमार हाट है, न कौनो तकलीफ है, बस टाइमे ना पाएन। केथा के टाइम ना पाऊ? तैयार होए के टाइम ना पाऊ कि फोटो लगावे के टाइम ना पाऊ? तैयार वैयार तो भय रहन दीदी, फोटुओ खैंची है, लेकिन भाई कि जब फोटुया लगावे के समय रहा, तैसे हमरे नंद खिया से तीन चार जने गिफ्ट दे चले आए, जनती नहीं, मिठाई के डिब्बा उब्बा। अब ये कहा लागे कि तुहू दई दे नहीं का, अब हम जाए के फुर्सत नाय ना। अब हमरे हियाँ तो आइन ना रहा इतना कि उनके घरे देई, वे चार घर जने से आए रहे, बड़े चक्कर में पड़ गए। तो जवन मिठइया का पहिले डिब्बा आए रहे दूसरे दूसरे घरा से, सब पर के उ हटाए के लेबिल और ओका पैक कई के दूसरे ओथा मा तब पठाई देहन। ओमा टाइम लाग गा, फिर उनका बनवे खवावे में टाइम लाग गा। अब ई सब कई के जब फ्री भएन तो नेटवर्क नाहीं पकड़त रहा, नाहीं तुमका देखाइत वीडियो कॉल पर, बढ़िया नए मेर के साड़ी पहिरे रहे। अच्छा, अच्छा, भले कियो, ऐसे हमहू के का करी, दिवाली में ई बड़ा गंदा चलन चला है कि एक दूसरे के यहाँ मिठाई और गिफ्ट दिया जा। अब वह लोग करत हैं, इनका गिफ्ट उनके खिया, उनका गिफ्ट उनके खिया, ऐसे देत हैं। हम तो तीन से चार ठो मंगाए रहने और बांटे होबे बीसन ठी। का बताई, जेका दे उहे लाए दे जाए, और सब एक दूसरे खिया के। एक जनी त बहिनी का बताई तू का, हमरे गिफ्टवा हमहिन का वापस कइ गे रही, ना जान पाए रही। हाँ दीदी, यह प्रचलन चलत है, तोहरे चीजिया तुहिन का लौटारी नहीं है। जानिन ना पउते लोग केकरे हियाँ से कौना इतना ज्यादा आए जात है। यही सब में बाजी रहन दीदी, अउ तो सब बढ़िया। अब फोटो पठाइबे, थोड़ी देर में स्टेटस लगाइबे। हाँ, यह कुल हुआ था। सुना, नीक नीक फोटो लगाए दा, जौने तोहसे जरे वाले लोग देखी देखी कुछ तो जरे, काल कुछ पटाखा और दिया के गर्मी से जरा रहे, तो कुछ तोहरे फोटो और स्टेटस से जरे। हम तो यह करी थी कि चाहे तनिका कम में खुश रही थी, लेकिन स्टेटस और स्टोरी इतना बढ़िया लगाई थी कि लोग देख देख जरी जाए, जे हमसे जलन करत हैं। तोहरे सब ऐसे करत होबे ना भैया? बताया वीडियो कैसा लगा। चला बहिनी, रखा।